ई बैगन। हेलो, हाँ। हेलो। हाँ बाबू। और बाबू बतावा का होत है? ठीक बा, ठंडी कैसे बीतत या बाबू? अरे ठंडी का बताई अब भाई, जनते ही हा हमरे बाबू के, भैया के बियाह कराए चला गएन, जब हमारे बारी आए तो टांग बांग निकुर गएन। अब बतावा कैसे बीते ठंडी तुम? सही कहा तहा। तू तब इतना दूर ही है, उतना दूर से का करबे कर बाबू, एक काम है, जानते हैं ठंडी कितनी होगा हमारे। एक तरह चुम्मा दे दी तू बस। चुम्मा दे दियो ना, सारा ठंडी हमार दूर चला जाए। हाँ, हाँ, बाबू, हाँ, हाँ, हाँ। गंजाऊ इतना खतरनाक मजा आ गया बाबू, चुम्मा ले में। ये भगवान कहियो 10 दिन से हगे ना बा का ई? I love you बाबू। तो बतावा। I love you बाबू। कितना चक्कर जाता है करियो? अरे कुछ ना बाबू, थोड़ा इंपॉर्टेंट कॉल आ रहा है। अच्छा लगा, उठा। दा भैया कहाँ वो मेरी बांधता है और तू बाबू बाबू करता है क्या? अरे भौजी, कैसे जाई? हमका ठंडी लागत है बाबू। अच्छा लगा, उनका ठंडी लागेला, तो बहुत ठंडी लागेला। अरे उनका कैसे ठंडी लागे? उनके पास तो तू बाटू, हमारे पास क्या? तो उनका कैसे बाबा था? जा जैसे तू जा। अच्छा जाते, पहले हग के आए तो जाई थी। अबे हगबो करबे तू, हम सोचे तू वहीं भाग ले। अरे भौजी, वो आगे थोड़ी ना रहे, तो थोड़ा गैस। आयो रे माँ। जा, अच्छा जा, जल्दी से जा। ओ मेरी कल्लो, मेरी बल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी बल्लो, अरे मेरी कल्लो, ओ मेरी बल्लो, बल्लो, अरे मेरी कल्लो, कल्लो, अरे मेरी बल्लो, बल्लो, ओ मेरी कल्लो, मेरी बल्लो। भौजी, तनी एक पनिया भर दे तू तो। का लगत है? अरे भर दे तू। का रे, इतने पानी में धो लेबे का? इतना पानी बात कर दिया भौजी, इतना तो बहुत है ठंडी में। भला का हम धो लेते ना, वो ना करी थे। अरे बल्टिया दे वो। आयो रे माँ। लागत है भौजी गुस्सानी है का? बल्टी लगा दे। चलो तो भौजी। गरम गरम पानी, ठंडा ठंडा पानी को बहा के गाड़ घिस लेना चाहिए। के देखात ना बहिन, लिपट ली क्या? अब अच्छा से निपट ली। मजा आवे। काश यार, हमरो शादी होई गयो हो, तो ई ठंडी जौन हमका इतना लागत है, ना लागत। लेकिन केहू हमार ख्याल ही नहीं बा यार। सरवा का तो तबे शादी सब नवंबर में करथेन, काहे में बहुत ठंडी रहत है। अब ओकरे बाद भैया हीटर के पैसा ना रहत, तो सारन बियाह कर लेथेन। हमरे भैया कहाँ से हमरे बारे में सोचिए भैया, उनके पास तो हीटर खुद ही है। अब हमहीं के लागत है कुछ सोचे के पड़ी, लागत है जौन हमार मनवा है, एका लाइक भागे के पड़ी। अरे, हट, हट, उधर, हट। अब गुजराव ना के, एक जगह जात जगह बैठी है। गुजरो चरत यहाँ, पता लापी वहाँ कहती चरत है। सारा घास उचर लेती है, यहाँ पता नहीं कहाँ घूमना में घोचरिया में। हट, हट, हट। अब का करबै करी, एक्कै चारा है, ओकर एक भागे के पड़ी बस। अब हम जरूर लइके भागब। चलो धोई ली, नाहीं तो मेरे भौजी कहीं ई हगई गया है, का करई गया है। भैया चली निपट निकले। ए सरवा, भैया ई पानी है का हुआ? अगर एसी सरवा अपना पिछवाड़ा धोए, तुम्हारा पिछवाड़ा पिछवाड़ा ना रह जाए, बर्फ की गोला बन जाए। आयो रे माँ। अरे फेंका है डिब्बा। अरे, ये करीब बहिन का बियाह करबे का रे? अरे, बड़े खतरनाक लोग हैं। मोरी राम रे, इतना जोर पेले से रे, मोरी राम। अब रगड़ा इनके पर एक चांस है भैया, ठंडी में पिछवाड़ा तो हमसे धोआए ना। अरे सरवा, ये तो करीबा या, ये का करत बा? सरवा लागत है हगेस गड़िया नाही धोएस का? ये भैया कैसे रगड़त है बाप रे भर बा? ये पानी पी, पी, सरवा एकदम का धौरे बा का? No, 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 no. सरवा का धवाई वाली। अरे करीबा! ये का करत है रे? साफ है। अरे, ई तो भैया देख लें। रुक जा, रुक जा ससुर, आवत ही हम, आवत ही। आवत ही सारे। अरे, ऊपर चलो तो मार दे भैया, कह दे नहीं, कह दे नहीं, मार दे। हम कहते चल तू उतर के जैसे नहा। ए सरवा, अगर हमरे ऊपर पानी की एको बूंद पड़े ना, तो पूरा धूर धूर बिकवाई दे रही। ए सरवा, हियाँ धूर धूर ना, छोते छोत बा। अरे हम कहा भाई, अगर पानी पूरा बूंद हमरे ऊपर शरीर पे पड़े ना, तो पूरा कचहरी नचवाई दे भाई। आई? बैगन। अरे नचवाई देता यार, तो मजा आ जात, पैसा के जुगाड़ हो जात कुछ। एकदम मौगे है का भैया, हम तोका का सोचे रहे? हाँ, तबे कहे भाभी कैसे लड़कियां ना होत है, एकदम मौगे आ तू। कहा तही, अब हमार दिमाग जिन खराब करा, ना तो ये ईंटा पेल दे सही हो जाए भाई। चला जी हियां से। अरे गंधौरा ससुर, तोरे समझ में तो जौन तू ईंटवा लेहे है ना, तू जौन है मगरुआ गांड पोछ के पहले से बाहर है, मले ससुर। सही कहत है यार, लागत है घुना वाला हम पिटवा पकड़ लिए का। भैया कहाँ गए? भैया कहाँ गए? लिखा था। अरे यार भैया यार, तू बंद ना, मतलब हमका आयो रे माँ। जहाँ तक अपने ठंडी में नहा के मर जाई और अकेले पूरा धंधा लूट के मजे मार, हम ना नहावे, हम कहीं ना जाई। ना नहाया, माने मत। अपने तो खाली निकासा नहीं दिन नहाया, हमका ठंडी में नहा के मारे जाता, हम ना नहावे, हम ना। ना। हम जानते हैं ना, हम ना, भैया, छोड़ दो। अरे, छोड़ दो। अरे का भा? काहे घिसिया घिसिया का करी बा के? हम ना, ना भैया, हमका कहती भैया, छोड़ दो भैया। चुप, चुप, चुप। इधर है सरवा, हुआँ हगे। हगे गवा है, हुआँ का के हग के गाँड़ नाई धोएस, आ पानी उठा के बहाई देस, हुआँ गाँड़ घिसत रहा। क्या भैया, ई ठंडी में रे भाई, हम लोग तो इधर के का गंधा था, करियो ही काट गई है, छी। ये करा हुआ जल्दी से लिया करियो के। अरे भौजी, माफ कर दे भौजी, हम ना, ना। छोड़ दे। छोड़ दे, मर गया। आवाज, आज अगर चाहे मरी जाए, तो चले। ना, भौजी, ना। ना, भैया, ना। ना, भौजी, ना, ऐसे ना करा। ऐसे ना। रुको जरा, सबर करो। बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ। आयो रे माँ।